बनाए डरती गोझियो, हमरे बहुत नीक लागत है सोठिया भेलिया वाला। अब मम्मी हमार करिहाँ पिराए लाग। अरे ये मोरी मैया, ओहो, दद्दा रे दद्दा। वाह रे आजकल का पतोहा लोग, के करिहाँ पिराए लाग। यहाँ इतना कुल पहिले जमाना में, हमरे लोग के जमाने में इतना बनत रहा कि पौनी परजा कुल आने आवे। त्योहारी देख परत रहा हो। अब तो जवन जमाना होई के कोनो झांकत नहीं, कोनो आने ना आवत है। तब हमरे लोग दर्जी के दियत रहन, चुड़ियारे के दियत रहन, कहाइन का दियत रहन, लोहाइन का दियत रहन, अरे केका केका गिनाई तोसे। अबहीं आज सबेरवा आएन, ओकरे बाद संझा के भिड़ाई देवल गए तो करिहाँ नहीं पिराई। अरे दीदी, हम 3 दिन से खोया चला रहे थे। के पहर चलावत रही हो डोना, चूल्ही पर कि गैस पर? अरे, हम चूल्हे उल्हे के किनारे नहीं जाते हैं, हम गैस पे खोया चलाए थे। दीदी, आप तो बड़ी हिम्मती हैं, इतना ढेर सारा पकवान बना डाली चूल्हे पर, तो खाली बैठ कर गोझिया भर दिए हैं बस, छानी तो सब आप ही हैं। का करी बहिनी, अपने नैहरे हमहू बड़ी दुलारी रहन। मम्मी, नानी के यहाँ चलो, यहाँ तुम्हें बहुत काम करे पड़त है। अरे दादा रे, बड़ा बढ़िया ट्रेनिंग दिया थी अपने बिटिया का, तू देखो ओकर जबानी। अरे वो अभी छोटी बच्ची हो, क्या जाने ये सब। कहो बड़का पतोहा, मने तोहरे लाज शरम है कि नाई? तोसे हम मने इतने दिन बाद तू आई तौन हमार बात नाई माने हुआ। मने तोसे हम कही थे कि भेलियावा बनाई दियो, भेली और सोठ डार के भेलियावा सोठियावा गोझिया हमरे बहुत नीक लागत है। ओ हई कुल अंग्रेजी मेर गोझिया हम नाई खाइत, खोवा और सूजी भर के उतना नाई पसंद परत। और जानत ही मीठा हमें मना है, हमरे शुगर है, भेली से कम शुगर पकड़त है, भेलियावा नाई बनाई तू। मम्मी देखल जा, हम कब्बो इतना कुल बनाए चोनाए नाई रहन अपने नैहरे। मने उतना कुल दल भरी पूड़ी बनायन, उतना कुल गोझिया बनायन, हो गुलगुला बनायन, ओकरे बाद में बैठी खीर पकाई था। तो मने पतोह हो तो बनैबू नाई का, हम चली बनाई? का चाहत हो हम बनाई? सोझे तू मना कइ दिहु दादा, सोझे। मम्मी बिहान बनाई देब तहार हम सोठियावा। इतना कुल बनी के जान परत है दुकान खुली। मम्मी, लई चलो कुल नानी के यहाँ खावा जाई। बिटिया की बातें। हाँ, लई जाओ नानी के यहाँ, खाली नानी घर तुम्हें देखात है। अरे तोहरे किहाँ से अचरवा जौन लइका आई हो, अब की आए बाटियो, वो अचरवा के बनाए रहा हो? मम्मी हम ही बनाए रहन, हमार अम्मा अब की नाई बनाई बनाई, उनके बहुत तबीयत खराब रहा तो अम्हार खरीदे रहन, ओकरे बाद कहन लाओ अम्हारिया क अचरवा बनाई दी, काहे से आपके नीक लागत है। ए दादा, अरे यार, निराला नून भरा है तोहरे अम्हरिया क अचरवा में। अरे दादा, इतनी भर चिकन मुँह जाउरी होई गए। कौन मेर बढ़िया अचार बनायु है? अरे मम्मी, आपके सुगरवा है ही ना, तो नोनवा ज्यादा छोड़ दिहन। लिया, बात बनाई, जब बिगड़ गया है तो बात बनावत ही। ई कि मने जानो हमसे बिगड़ा नाई है, हम बड़ी गुनी है। बात बनाओ के तो उससे पूछे, उससे नाई दादा क्यों जीती बात ही। अरे मम्मी, कोनो जरूरी है कि अभी आजे आयन हव, आजे से टेढ़े बोले लागो इतना? आप ही से ज्यादा तुराबाजी होती है, हमसे बहुत कम होता है। अरे तो तू दवाई करे जानत हू ना। अच्छा तू हमें सुनावत हो बैठे बैठे कहो, आ तू कह दो दवाइया। ना सब है लोग, अरे तो पतोह ना रहे, सौ सोना है। जेका भगवान खाली बिटिया दे देते बाटे, तेकर जानो नीक है। कम से कम बिटिया दमाद जिंदगी भर सेवा तो बढ़िया से करिहैं, आपन जनिहैं। अरे दादा, जौन आपन बिटिया कह दियो के साथ जिंदगी में नहीं पतोहिए कह पइहैं। तब तो जानो हम तो जीवन भर बहुत सुखी रहब, खाली नीमकी जब हमरे रही। यह देखा, सुनाष्टी बोली, अरे बड़ी चुप्पिन, बड़ी काली हो तू। अपना बड़ी अच्छी हो। मने तुहसे तो हमार मना कहा था कि छक्का छोड़ के लड़ी, अच्छे लड़ली। अरे वो काहे दादा? काहे हो? तू नाई जानत ही काहे? ऊ का दादा करत ही? मने बताओ, घर बनवायु, भंडारा करियु, नाई बोलायु, कहो, ओकरे बाद में कथा सुनियु है, मरद का बोला लियु, फोन से कथा सुन लियु। कथवा में पूछियो कटुअक, कथवा में तो नाई पूछ लियु हम्मे। ये मम्मी, कथा वथा कोनो बहुत बड़ा फंक्शन नाई रहा, वो ऐसा टेम्परेरी खाली कथा भर सुन लिया गा है। जब भंडरवा करे रहन, खवाए रहन गउँवा भर का, तो आपका जब बोलान तो आप नाही कह दियो, तो ही ना ते कथवा में हमें मारे डर के पूछबे नहीं किहन। ये मोरी मैया, दद्दा रे दद्दा, ओहो, इतना डराए लागी। ठीक तो कह रही है दीदी, जब आपको पूछी थी, फंक्शन की थी, प्रोग्राम की थी अपने घर में, तो आपको पूछी थी तो आप मना कर दी थी। तो क्या करें, वैसे टेम्परेरी कथा सुन ली, नहीं बुलाई किसी को। हाँ, वह तो कही था, ऐसे टेम्परेरी कथा सुन ली है रहन। तू भले आपन घर बनवाए लियो, लेकिन जाओ, तहार घर बनवाए कुल बेकार है, जब हमार आशीर्वाद नहीं पायू। हमार आशीर्वाद, बूढ़ पुरनिया का आशीर्वाद नहीं है मिला तुहैं। जाओ अपने घर में सुखी रहो। अरे तो फिर से दे दिया जा आशीर्वादवा मम्मी। काहे दिया हो? नहीं दिया, अब का कह लेबू? हे मम्मी, आज ही भगवान भगवान हो के आशीर्वाद दे लियो, नहीं देती तो कुछ बेकार हो जात है। लागत ऐसा है बहिनी। अरे हम खुमुची खुमुची रहन, हम खुमुची खुमुची रहन कि अब की आओ तू। जब से तू घर बनवाई तब से हमरे आँखी में खरकत हो। अब बताइए, सबकी सासू माँ खुश होती है कि हमारे बच्चे आगे बढ़ रहे हैं, घर बनवा रहे हैं, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं। यहाँ तो सब उल्टा है। हे चश्मा, तनी तू हमरे बात में कम बोलो, तू तो हम बिल्कुल नहीं बोलाइत है। तुसे तो दादा दयू बचावे। देखी, हमको चश्मा कह रही है, अपना नहीं लगाई हैं। अपना आजी लगाई ही तो चाची का कहा थी। अच्छा, एक अपनी बिटिया का समझा लियो, हमरे बात में ना टुक्का करे, बहुत बोले लागी है ना। अरे मम्मी, उ लड़िका हो, कहूँ ओका सिखाए बाटी कि ऐसे बोलो? मने ऐसे बैठे बैठे बतुआती बाटियो, पूड़ी लपेट के धई देक चाही, गुलगुला गोझिया कपड़ा में लपेट के धई देक चाही। अरे कपड़ा में नाई हो, मुँह से निकल गया ऐसा। अरे गोझिया डब्बा में भर दियो, और हई गुलगुलवा सूती कपड़ा में लपेट के धई दियो, और पुड़ियो बैठ के ताकत ही हमसे बगैर बयम्मर करे हो तब से। चलिए दीदी, अब आप बना चुकी हैं, चलिए हम रखवा दें किचन में सब, और चलिए आप आराम करिए, हम खीर देख लेंगे। ए सुनो, एक डब्बा गोझिया साफे भर के टाँड़े पर ऊपर धइ दियो, ओका केउ ना जाने पावे, नहीं ढोए ढोए खाए ले सब वराई जाए। हम पुनवसिया उजगरे तो बिल्कुल ले ना जाने। हमार भाई आवे वाला बा, एक डब्बा गोझिया न दइ दिया। हमार भाई त्योहारी लेके आवे वाला बा, सुने रहो, जाने रहो सब जनी। नहीं तो बाद में कह देबू, "ई मम्मी जानते नहीं रहना, ई चीजिया कहाँ है, ऊ चीजिया कहाँ है।" तब की ऐसे ड्रामा करे रही सब जनी, कहा बेसनवे नहीं मिलत है। दुई ठो पकौड़ी तरे कह दे रहे तो बेसनवे नहीं मिलत रहा। अरे ठीक है, तो बताई दिहा के तो अब सब जनी जाने बाटी और का। अपना भाई आता है तब देखो। ए, बैठ के बगलिया का बरबरात हो, का भाई भाई करी हुआ है? हम कुछ नहीं कह रहे हैं माता जी। ए मम्मी, चलो हाथ गोड़ धोए लियो और वही में से गोझिया निकाल लियो, खाई के अपने बेड पर चलो पानी पियो। मोरी मैया, इतना महाथी माई का अपने। हमें ना ये कटुक पूछती बाय। तुहू तो ना आजी पूछत हो हमरे नानी का। अरे मोरी मैया, हाँ रे दादा गजब पढ़ी लिखी हो। सही तो कह रही है बिटिया, आपको भी तो किसी को पूछना चाहिए। नहीं पूछब, काहे पूछी? चलिए दीदी, चलिए हम रखवा दें सब। चलिए दीदी, आप अपना फ्रेश होइए और पानी वानी पी लीजिए दो ठो गोझिया खाकर। सही कह रही है निमकी, थोड़ा मूड फ्रेश हो। मोरी मैया, हमरे लगे रहबू तोहरे लोग तो छुईका काटी। जाओ, जाओ, नहीं लगे रहा चाहती, कटी कटी रहा चाहती है दादा। बात तो है।